अरे राम रे, अरे राम रे, अरे बहुत तकलीफ बा। ए खुशबू, खुशबू। का है हो? अरे लागत है हम ना जीवा हो। का होइगा? अरे बहुते पेट पिरात बाटे, बहुते जान लगी, लागत है हम ना जीवा। ऐसे कुछ ना हो। अरे, का पिरात है? बहुत पेट में दर्द होत बाटे। अरे। और कुछ पिरात है? अरे नाहीं, बहुत जान लग, लागत है कि हम जीबे न करब। अच्छा, लेट जा तू, हम जाते दवाई खरीदना। अरे, अरे, छोटका कहाँ? छोटका भाई वो तनी बुलाए तो, बुला दे तो हमका लियाए चलते तनी डॉक्टर की देखाते तब। ठीक है, आराम से लेट। कहाँ घूमत है पागल? गए रहे मछरी मारे। अरे तोरे भैया के इतना तेज तबीयत खराब है, जा पहले उनका देखा, हम आवत ही पैसे वैसे व्यवस्था करके। जा पहले। हाँ ठीक है, हम जाते हैं। अरे, अरे भैया, रुका, रुका, रुका। का बात है भौजी, हमका कभू बोलत ना रहे हमसे, आज रास्ता में रोक के बोलत यहाँ। एक जरूरी, बहुत जरूरी बात करे चाहत हूँ। जरूरी बात? हाँ, बहुत सोच समझ के रोके तुमका। का बात है, बतावा भौजी। कहीं नहियउबा त ना? अरे पहले बतिया बताबू, नहिकारे ला का करम, नहिकारा हम ना नहिकारा ले। नहिकारा जिन, बहुत जरूरी, बहुत का जरूरी? इमरजेंसी है, तबे रोके ही। बतावा, बतावा पहले। अरे भैया के तबीयत बहुत खराब है देवर, कुछ पैसा होई दे दा हमका। पैसा? पैसा तो भौजी हमरे लगे कल तक रहन बहुत पैसा, लेकिन हम दूसरे के दे देने, देने के बता दे, हम कल तोका दे देबे, आज पैसा तो बा नाहीं हमरे लगे। बाद में चाहत हो बतावा, बाद में दे देबे। कतौ देखा होई तो दे दा हमका पैसा। कतौ का देखी, अब कल एक जना से मांग दूसरे के देवाए पैसा, मैं उधारे अपनी जिम्मेदारी देवाए, अब बार बार क्यों थोड़े देई? अब भाई पैसा बा ना भौजी मेरे पास, बाद में मालूम दे देब, हम चलते ही देखा कहूँ व्यवस्था, वैसे व्यवस्था होई ना जल्दी। ठीक है, और कहूँ देख ला। हे भगवान, इतना जिनिस पैसा मांगे, केहू देइ वाला नाहीं है। वैसे भौजी भौजी चिल्लात हैं नदी गाड़ू, अरे नौरा, आज मुसीबत है तो आज पैसा देइ वाला केहू नाहीं है। हम कैसी मांगी हम पैसा? दुल्हनिया। हाँ। ई कहाँ से लुगरी उगरी उठाए मार भागी जात, का बात है? का बताई तोके? का भा? मजबूरी में केहू साथ देइ वाला नाहीं है यहाँ जमाना में। अरे का भा भैया, तोका कवन मजबूरी? हमारे रहते तोका कवन मजबूरी भवा? का बहुत ऐसे ऐसे नहीं देखा था यार। अरे दुल्हन, देखा था ही तू बड़ा नीक लागत हुई है, देखा था तोका यार का? ऐसे नहीं देख जाते, बुढ़ाई गवा है। अरे बुढ़ाई गए तो हम देखबे नहीं। हाँ। तई का परेशान मा होत है, जवन कहबे तवन, लेकिन हमार एक ही काम। ई का बनरन के ये देखत है यार? ये तो जौन सुना। कहा थे, ओका पहले सुन ला। हमार बतिया सुनते तो रही। हाँ। एक ही छोट के काम और कही देते। हाँ, कौन काम है? जवन कहबे तोका रानी बनाए के रखा, हम अगर रानी। रानी वानी नहीं बनाई जा, जेकर रानी वही सही है हमको। अरे तो तोका कौन दिक्कत के जानी नहीं पाई, तनी के छोट के काम बा, एक काम बस। नचिया। वाह, वाह, वाह। ये बुढ़वा बहुत पगलान है। पहले अपन काम कर ली, से पैसा ले ली, फिर बाद में उनका बताई बुढ़ाई की। जानी तो सही है। खान से काहे बड़ा सोच विचार में है रे, हमर समझ में नहीं आवत बा। ठीक है बुढ़ऊ, जौन कहबा तू तहार सब बात मानब। अच्छा, मनबे नहीं हमार बतिया? हाँ, मानब। हाँ, तो तोका कुछ दे का फिर? दे दी कुछ पैसा वैसा? हाँ, दे दे, हमार फालतू में टाइम बर्बाद ना करो। चल ठीक है, हम, अच्छा, तो फिर जहाँ कहा मिलबे ना? हाँ, मिलबे। मिलबे ना? हाँ, मिलबे। पक्का? पक्का। पक्का। रख, पैसे। तोका ढेर पैसे दे दी का? ले, इतना लेके जा, मगर भियान जो है ना, भियान ही आओ सरसाई के लगे। तो तोका ढेर पैसे दे भैया, आओ जरूर पक्का। हाँ, आओ। अबू ना? हाँ। हमार कसम। तहार कसम आऊ। चल, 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 जल्दी चल, चल, निकल जा। अरे जा, जुगाड़ बन गया। जुगाड़ तो बन गया। अब मजा, अब नई नई दुल्हन, और मजा। चली हम देख। चला, जैसे ना तैसे तो काम भई, बुढ़वा हामी हामी भरे रहा। भरा भर दे का, ऐसे करब का, जैसे बुढ़वा सिका हो गई करे बुढ़वा के। झूठ मूठ कसम खाई, मर जाई बुढ़वा, आज ही मर जाई बुढ़ा कहीं का। अरे, का पिरात है भैया? अरे, तोका तो कब के बोलाए। अरे भैया, चला गए कहूँ हम। अरे, हमका उठा दे तो। कब के बोलाए तोरे भौजी, तोका संदेश देवाए थे, वहीं क्या होता है? भौजी देहे संदेश, कहे जा भैया के लखत रहन, पैसा के ज्यादा व्यवस्था कइके आवत रही, तब तोका दवाई के लियाई चली। अरे तो का मर जा तब ले आए चलबा का? नहीं भैया, ऐसे ना बोला, भौजी गई है, पैसा के व्यवस्था करे गई है। कब तक कहे, तै कहाँ गए रे बताओ? हम गए रहे मछरी मारे, हमका पता ही नाहीं रहन। हाँ। मछरी से दूर, ये मछरी मारे लगा था, यहाँ हम मरत है, तू मछरी मारे मरवा से लगा तू। ना भैया, का पिरात है? अरे हमारे पेट में बहुत पिरात है, लागत है हम बचबे नहीं करबै अब। ना भैया, भौजी गई बा, पैसा व्यवस्था करे गई बाटी भौजी। अरे कहाँ बाटे तो भौजी, देखान कि नहीं तोका? हाँ, वही देखान रही, तब हमका कहेन, तब तोहरे लगे हम आए हैं, भौजी गई है पैसा व्यवस्था करे भैया। जा, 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 जल्दी, जल्दी देख, जल्दी लिया तो चली, नहीं तो फिर लागत आए आज हमार फिर आज। अरे भैया, बहुते पिरात बा भाई, पेटवा मरे थे कि हुलत है ऐसे। का बा भैया, पेटवा में तोहरे लड़के उड़के है का, जौन हुलत है पेटवा में? पागल हो गलो का, का? पेटवा हमार पिरात है, देखता हम मरे वाला बाटे, ऐसे लागत है कि तू हमरे पेटवा में हुलत है, तो कुछ भवा। अरे चुप रहा, तो चला थी दवाई लियावे तब। अरे चलत यार, का हियाँ जब मर जाबे तब हमके लिया चलत जाबे का? अरे चला दे, मतलब हम हियाँ हमार तबीयत एकदम गड़बड़ हो जाए तो वहाँ मार, तू तो चिल्लात बाटे हम। अरे, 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 अरे भाई, ये बहुतै पिरात बा भाई। अरे, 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 बहुतै तेज पिरात है भाई। अरे भाई, बहुत तेज पिरात बा भाई पेटो। अरे, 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 भाई, अरे, अरे, बैठबे दे के हम ही बैठ पहले। अरे, बहुत तेज पेट पिरात भाई। अरे, अरे, अरे। बैठा भौजी। अरे। आराम से। अरे, अरे, अरे। अच्छा, लिया एक जाना। ठीक है। लो पैसा। पैसवा भौजी। अरे। कट। अरे, चल भैया, चल बे। का करता रे, तोका पैसा दे में इतना टाइम लागत बाटे, बताओ, पैसा नहीं निकाल पावत क्या तू? मत, चली जाओ चुपचाप। मतलब हम चली जाए तो मतलब चला जाए, भगवान किया चला जाए, पैसे दे में। ना जाए, कहा थी। हाँ, तो फिर देखा था, हमारा इतना तेज पेट पिरात है, मतलब हमारा तो वैसे नहीं है। काहे मारत हा तू? मतलब हल्ला मारत है, हमके देखा था, इतना पिरात है। तो हाँ। हाँ, ठीक है, हम जाते हैं। ठीक है, हम चला जा रहे थे घर में, देखे अपन, हम आवत हैं यहाँ, दवाई ववाई लेवा के आवत हैं बढ़िया से। अरे, अरे भैया, चल भैया। चला, अच्छा वो बुढ़वा पैसा दे देस, हमरे आदमी जान बची है। जाए दे बुढ़वा, कहेस त कहेस, का ओकर सही सही करे जात ही का, बुढ़वा से होबे का करी। अरे राजा, गए तो दुल्हनिया मिली रही हमका जौन, ओका तो पैसवा दे दीन। और चिट्ठी पाती चल, मोबाइल सोबाइल हमरे लगे है ही नहीं, मोबाइल सोबाइल हम चलउबे नहीं करी। अब पता नहीं वो लेहे रहत कि नहीं लेहे रहत। चलिए ओकरे घरे से का आज हम चली घरे, तब आज मजा ही आई। काहे पैसा देहे होबे तो हर आदमी के लिए चला हम दवाई करावे। चली देखी आज घरे ओकरे हम मिली, देखी का कहत है। घरे में जुआवई बनी आज हमार। दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, कहाँ चली गई रे? मोई बोल गई। ये घर में दिखाता हूँ ना। दुल्हनिया। अरे बुढ़वा इहाँ तक आई गवा। भगवान नहीं ते बुढ़वा आई गवा, देवर ओवर सब हैं बहरे, कैसे जाई घरे लगी? ए दुल्हनी, काहे बोलत नाहीं हरे? का बुढ़ऊ तो इहाँ तक आई गली बिल्ली बिर करत करत। अरे, कली, ए कली, यहाँ घर में का रे? हाँ, कर ले तो। अरे, आ जाई तो मजा ही आई। आज हमका लागत है जुगाड़ हमार बन जाए। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? ये हमारे कि आज क्यों दिखाते ही नहीं अकेले है जब राजा। आ जाई तो हमार जुगाड़ बनी राजा। आ राजा चली देसी तनी जुगाड़ पानी कैले काहे से बहुत मना कहत बा राजा। अबे साले। तनी जुगाड़ बनाई दुल्हनिया से तक राजा। ए दुल्हनिया। हे भगवान, एकर इतना मजाली हमरे ऊपरा चढ़ावत है धीरे धीरे। यहाँ तक चला आया। हमरे तनी बैठी तब दुल्हन। हाँ, बैठ जाए तो वही है। ए, बैठ, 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 दुल्हन, बैठ, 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 तनी के क्यों है नहीं आज बैठते नहीं। अरे, नाहीं बैठ सके ना तोरे साथे। अरे, कहाँ भाग्यो है, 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 नहीं, बिना मतलब का परेशान हो। बैठ। दुल्हन वाला ही नहीं, तोरे लगे ना बैठो, ऐसे नहीं सही है। हम ये बारे चलाए दुल्हनिया, पता काहे बारे? कि हम सोचे दवैया दरमतिया के पैसवा फिर के जान कुछ कम पाए हो तो हम चली घरे। हम यही बारे आए हैं कि कुछ पैसा वैसा कम पाए हो तो हम फिर से धोखा दे दे। तो हर काम हो ही जाए भैया हमारा। बुढ़वा सुना, हाँ। हमका पैसा वैसा कम ना आए भैया। अच्छा, उतना कम होई गवा? हाँ, और हम व्यवस्था करिए तोहर दे देब जल्दी ही। तो पैसवा लौटा बे? हाँ। अरे भगवान, हम कुछ और सोचत रहे, ये पैसा लौटारे कहा। ऐसा कर फिर, अब हम चलत ही घरे, तो तै मगर जल्दी ही दिहू। हाँ, दई देबे जल्दी। दुल्हन। हाँ। जानी, जवन कहे रहो हो वह दिना, थोड़ा सा कमवा हमार। सही से रह ले बुढ़वा, आज वह दिना आया जी। ठीक है, केहू के ऐसे ताका झांकी करे के ना अच्छा ना होता है। तोरे के केहू नहीं है का? ना मुँहे में दाँत, ना तो ऐसे काँपत, हिलत काँपत चला आई है हमरे घरे। अरे तो हम कहे तनी के बस हमार कमवा जवन कहे रहू है, वह सोचे तनी चली घरे, कल होई जाए कमवा, होई जाए तो बढ़िया। इन्हें तो का अमीर बनाए देहन भगवान, जा गरीब के इज्जत लूट ले। अरे बाप रे, ई त जवन तीखी मिर्ची बे भैया, कि त जैसे टाव टाव बोलत बाटे, अरे कहत बा कि जा हमरे दुआरे से चला जा, हैं? अब भैया बेस केहू का ना होए चाही, अब इतनी बेइज्जती हमसे न सही जाई मोर भैया, हम चली अपने घरे। अच्छा हाँ, ए दुल्हन एक काम करा, हाँ। हमार पैसा दो चार दिन में पहुँचा दियो जरूर। हाँ बुढ़ऊ, तू जा, हम तहार पैसा 10 दिन में वापस कर देब। चलो ठीक है, हम जात ही, लेकिन ध्यान से हमार पैसा लौटा दिहु। हाँ, लौटा देब, लौटा देब। चली भैया, नाहीं कहूँ गाँव वाले के बोलाइ ले तो बहुत नस कुटाई कइ देई। अरे भैया, बहुत बच गए भैया। चला बुढ़वा, हमार कामो होइ गया, बुढ़वा के टेंशन खतम, 10 दिन बाद ओकर पैसा देबे, पूरा जिम्मेदारी खतम होइ गया, टेंशन। चला पैसा मिल गया, हमरे भतारी के दवाई होइ के ठिकाई जाई एकदम से। ऐसे बुढ़वा का लंबी उमर होत रहा है, ऐसे बुढ़वा रहा है और सबके मदद होत रहा है। भैया हरा, हमार बिनती बा सबसे, माई बहिनियो हरा, दादा काका हरा, कि अगर दुख मुसीबत में केहू के साथ दे दे, तो हमरे जैसे जिन करत जाए भैया हरा, जैसे हम वीडियो में करे ही, सबके दुख मुसीबत में साथ देहा। आ ई दुल्हनिया के हमरे देख ले, ई जौन दुल्हनिया है, ई इतनी मुसीबत में रही ही, एकर मदद कर दिन, तो एकर मतलब ओकरे संगे हम गलत करी? नाहीं भैया, एस जिन करत जाए, माई बहिनियो हरे, हे दुल्हन हरे, हे काका दादा हरे, एस केहू जिन करत जाए। जाने भैया, ई जौन ई वीडियो हम बनाए ही ना, ई खाली मनोरंजन के लिए है हो, जाने? ई अगर हमार वीडियो अच्छा लागी ना, तो लाइक करे भैया, चैनल का सब्सक्राइब करे और कमेंट में जरूर लिखे कि कैसे लाग भैया हरे, जाने? और हेतना बड़ा जवन घंटवा नाहीं होते, ओका ऐसे टन्न से धई के दबाई दे आ हिलाई दे धई के, जाने भैया? ई एस के खन्ना कॉमेडी चैनल पे जात भैया वीडियो। तहु दुल्हनिया बोलबे का कुछ? जिनसे फुर्सत पाई जात भैया, तनिका भाई घुमुक दा और नहीं उठ जाए। अब मैं कहूँगी नहीं।